सुनो भैया। हाँ। जब सबके कहे इतना पैसा छोड़ दियो। 3000 छोड़े हैं। तो हमरे कहे 3000 छोड़ दियो। अच्छा, मने शुरू में यह जो खरीदना 13,000 मा की 3000 छोड़ दी? नहीं, ये महान भाई बतिया ना कही थन, जौन यम्मन है, ये कही थन। देख भयो बाबू। हाँ, हाँ, ठीक है भैया, कौनो दिक्कत है ना मशीनी में। हाँ, यहर कुल के दिखाए के आराम से बोरस बांध दिया ना, काहे मतलब कि बरखा बूनी के दिन है। हाँ, हाँ। तो भीज उज जाई। नहीं, नहीं, ठीक कियो भैया। बहुत, बहुत बढ़िया से का रखी थे सजुआ के। अरे हाँ, काहे नाही। तो ई बताओ, पाइप ऐसे लागे लाग देबो भैया ई? हाँ, लई जा, कौनो दिक्कत ना है, ओमन बाकी एक सामान हम ना खोलब। अच्छा, वो तो बात सही है, जैसे मशीन हमें भैया ठीक ठाक लागत है, पसंद है। हाँ। तो पैसवा कुछ बतौते। अब रुपया जैसे देखो भैया, नवा ले जाबो तो कम से कम 35-40 हजार के मिली। हाँ, हाँ, बिल्कुल। तो 15,000 एक दाम आए। 15,000 बहुत ज्यादा ना आए है। नाहीं, ज्यादा ना है, 15,000 कहूँ इतने महंगाई में यहाँ। अरे कुछ कम करो, कुछ कम करो। कम का करे यार, लोहा लक्कड़ के भी दिया तो 7-8 हजार के बिकाई जाई हमार। अरे कबाड़ी में यहाँ। कुछ इंसानियत भी हुआ थे बाबू। चलत हालात में है बाबू, समझ में आवे तो 15,000 दियो और लई जाओ, ना समझ में आवे तो भैया बतिये खत्म है, और का बताई। दाढ़ी में हाथ लगाई तो कुछ कम कर दो बाबू, बहुत गरीब आदमी। चलो छोड़ो यार, रोवे लाग्यो, एक दाम तू 14 दे दियो, लई जाओ। अरे, वतने में का होत है, जैसे चिरई के दाना बहाए दे तो कौन मतलब है तनी भरे। कुछ आओ नीचे आओ, कुछ नीचे आओ बाबू। तू ही बताई दियो। हम तो कहते हैं एक दाम ले लो 10,000 रुपया। 10 मा ना आई, समझ में आवे तो 13 में लई जाओ, नहीं तो छोड़ दे भैया, जाओ। अच्छा, 13 गुस्साओ ना, 13 दिए के लिए तैयार। कहिया लई जाबो? जाई पैसा ले आई, काल लेके जाबे। ठीक है, और का, हमार तो हाथ डन है। हाँ, डन है। 13,000 में। ठीक है, तो ठीक। कहि के दिहो ना बाबू, हम लेके जाब, आए? अब जब आन दे दिहन, तब कहाँ केहू के दिए जाए थे, जाओ बाबू, और का। ठीक है, ठीक, हाँ। ठीक। है ना, कपड़ा धोए फैलाए के डाल के तब जायो, और भाग गए खेते के हैं। तो बरखा बुनी के टाइम है, झुरात तो नहीं। काकी नमस्ते। नमस्ते भैया, और कहा? ऐसे आओ, बढ़िया है। अरे पहचानियो? नाहीं पहचाने। तोरे बगलिया वाले गाँव, साधु बाबा के गाँव पर रहित। हाँ, तो कहा? अरे आन हो, तनी भर तोहरे लगे काम रहा, जानत हो बहुत गरीब आदमी हन हम काकी, इतने भाई। कौन काम है हमसे भैया? जैसे तोहरे नैहरवा ना, एक ठो मशीन खरीदना, खदेरू नाव है तोहरे भतीजा के। हाँ। तो एक ठो मशीन खरीदना तो रुपया बहुत ज्यादा बतावत हमें। तो भैया पहले काहे नहीं बताए, हम पैसवा कम कराई देतन, कितना मांगत हैं? अरे अब मैं बताओ, 13,000 रुपया मांगत हैं एक ठो मशीन का। गरीब आदमी हम 13,000 कहाँ से लेके आए काकी, तो बताओ। भैया ठीक है, लेकिन पहले हमें कहबे नहीं कि हम कुछ कम कराई देते हैं। तो अब करवा दो, कहूँ भाई देर होई गवा है, भाई मशीनिया लेके ना आया है। अब भाई अच्छा, बातचीत ठीक है, फोन पे हम बात करबे तब कुछ कम कराई देता है। देखो काकी, तोहरे यहाँ हम बहुत आशा लेके आए हैं, जब हम जान पाएन भाई कि वह तोहार भतीजा हुए खदेरू, तो हम कहन कि काकी के लगे चली, हमार मदद वो तुरंत कइ दे। ठीक है भैया, समझ लो तोहार मदद किहन, हम कम कराई देबे, फोन पे बात करके। फोन अपना बात करो, हमरे साथ है, चली चलो काकी। हे भैया, हम 2 मिनट लागी। 2 मिनट के बात ना भैया, धान बैठावे के परा है। हम लौट के आए, तोहार धान बैठवाए देबे। बियो काटे के परा है थोड़े। हम बिया कटवाए देबे, हमार लाज रख लियो। भैया, बड़ी काम है घर हो, हम का कही तुमसे। अरे, अब काहे काकी ऐसा परेशान करते? तोहार जवन काम हम्मे लाग रहे, हम पूरा काम करवाए देब, हम्मे खरती चली चलती। अच्छा, ठीक है, टाइम निकाला तब बताई। टाइम ना, यही लागे चली चलो, अब मोटरसाइकिल खड़ी है, आयन बहरे। अच्छा, चल। हाँ, फिर लाइव छोड़ देबे, चलो। चलो। पाए लगी बुआ। खुश रहा भैया, और का हाल चाल? हाल चाल बढ़िया है। कहाँ रही हो अचानक? भैया आयन तो बड़ी उम्मीद लेके आयन है तोहरे लगा। कहो? बतिया ना काटो तो कही। अरे बतिया काटे वाली कौन बात है? एक काम करो बुआ, तू बैठो, हम जाई पानी ले आई। नहीं, पानी नहीं पी के आए हैं, पानी नहीं ना पीबे हम। हाँ। जौने कमो से आए हो, कमो होई हमार कि ना होई? काहे ना होई बुआ, कमो तो बताओ। कह के दो देव ना बादी में है। नाई, नाई बुआ, मने बुआ हमार कह दिया, वो बात हम इनकार कह दी, ये तो हो ही नहीं सकता। ठीक है भैया, तो हे भैया, यहाँ आओ तो। चुप रहो बुआ, ये तो मशीन खरीदे वाले हो। मशीन खरीदे वाले ना है, हम साथे लाए हैं। अच्छा, अच्छा, तोहरे गाँव बगलिया कहूँ रहते का? हाँ। चलो ठीक है भाई, गाड़ी घोड़ा है। कमवा रहा भैया। वो है मशीनिया जौन खरीदे ना बाबू, वही खातिर आई ना। काकी लागे गाँव में की काकी। तो कवन जरूरी है इन्हें लावे के यहाँ बाबू, जैसे गाड़ी घोड़ा ले होते हम लदवाए देत। ना, वस बात ना रहा, काकी बताइए किस बात? कुछ पैसा कम कर दो, गरीब मनई है बेचारा, घर बगलिए रहत है। अब देख लियो बुआ, 15,000 रुपया हम मांगेन ना, हाँ? अब पहले इनके 2,000 रुपया हम कम कइ दिया है। तब कतना कहे है? 13,000। चुप्पे रहो दहिजरा पुतऊ नहीं के, पहले तो कहो कि कम कराए देबो, बुआ के बतिया कटबा। वह लियो बुआ, कम तो कइ दिया ना है, तो का परेशान है झूठ है? ना तहार वाली ना इनके वाली, 10,000 रुपया ले लियो। 10,000? कम। बहुत है, गरीब मनई है बेचारा। कम होइ जाई बुआ। कम ना होई भैया। अच्छा चलो, तहार मान सम्मान रखित है, तो 3,000 छोड़े दीत है, और का भाई, 10,000 मा लइ जाए। हाँ भैया, ठीक है, 10,000। हाँ, हाँ, ठीक है काकी, और का? ठीक। तो कहिया लइ जाबो? सुबेरवा आई बाबू, पैसों की व्यवस्था करके सुबेरवा आई। अच्छा, अच्छा। हाँ, ठीक है, तो जाइत है। ठीक, ठीक। नमस्ते भैया, नमस्ते। नमस्ते। चलो काकी, चलो, चलो। चलो। बड़ा हरामी है सार हो। सुअर से ले आवा बुआ क हमरे, 3,000 तुरंते छोड़वाए लीस। केकै फोन बाजे लाग। हेलो। हाँ। के? अरे, हमें नाहीं चीन्ह्यो? अच्छा, सढ़ुआइन? हाँ, का हाल चाल? बढ़िया है, अपने बताओ हाल चाल। ठीक है हमरो। खाए वाए? खायन पियन, यही जात रहेन खेत में, कुछ काम रहा। कैसे आज फुराई गई भाई? अरे, अब वैसे कुछ काम रहा, फिर हम सोचन मोहाई गए, हम लाओ याद कैली। अच्छा, अच्छा, बड़ा दिन बाद मोहानी हो। वो कहत रहन ना। हाँ। कि सुने हन कि मशीन बेचत हो तू। हाँ, हाँ, मशीनिया बेचित है, लेकिन अब वो असल में यहाँ दाम दुकान तय कइ के ना, एक ठो लड़का के यहाँ बेच दिहन है, बाबूलाल नाम है उनका। हाँ, लिए के रहा तू का, का? नाही, हमें नाही लिए के रहा। हाँ। लेकिन पैसवा ज्यादा बताई दिया, कम कई दियो। केका पैसवा ज्यादा बताई दिया? अरे, उन्हीं जेका मशीनिया बेचे, हाँ। क्यों, जान पहचान के हुए का? हाँ, पहचाने के हुए। ओहो, कम तो वैसे कइ दिया नहीं, असल में मशीनिया हम जौन है, उन्हें 13,000 में दिया रहा। तो बुआ का हमरे लेके चला आई, तो 3,000 छोड़ दिया, 10,000 में यहाँ दे दिया। अब देखो, ना उनका वाली, ना हमार वाली। हाँ। 5,000 रुपया ले लियो, ठीक है? हाँ। हाँ। 5,000? तब गरीब मनई का करबो? अरे दादा, वह गरीब है, तब हम कवन अमीर हन, हम तो गरीब हैं, तब तो मशीनिया बेचित है। अरे वो 5,000 ले लियो बस, ऐसे ज्यादा नहीं। नहीं, नहीं, 5,000 में हम ना दे पाए भाई। बताओ, अब सारी के बात करबो? मान लियो, सारी बात वाली बात है। चलो भाई, अब तोहरो मान सम्मान रह जाए, रुपया 3,000 हम कम करे दीत है, 7,000 में यहाँ मशीन जान लियो, दे दिया उन्हें हम। हाँ। पाँच रहा तो ठीक रहा। नहीं, पाँच में ना दे पाई भाई, अब कुछ कम होइ जाई ज्यादा। ठीक है, और का? तो कहाँ है वो अपना? अरे हाँ बाबू, यहीं बगलिए हन हो। अच्छा, अच्छा, मने पहुँच गयो हूँ। अरे हाँ, चला आएन हम, कहन कि भौजाई से अब मिल ली भाई, के जाने कुछ मदद होइ जाए। अच्छा, तोहार भौजाई हुए? हाँ, हाँ। ठीक है बाबू, तब कहिया लइ जाबो? बस बाबू, सुबेरवे आई। ठीक है बाबू, कतनी जल्दी लइ जाते हो ना, हमें लागत है वो पनौती है हो। नहीं, नहीं, सुबेरवे आई भैया, परेशान ना हो। ठीक, ठीक। हाँ, ठीक। दियो तनी सढ़ुआइन का हमरे दियो फोनवा। हाँ, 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 बोला। तो आवतियो ना घूम जाओ, हिया केउ हइये ना है हो। अरे, अइबे टाइम आइम पाइब तो घूमे टहरे। तोहरे दीदी जानत ना ही, हमरे बहिन किहाँ चली गई ही। हम अकेले हैं ना, आओ रहा जाई दुइ चार दिन। अरे ठीक है, और का, टाइम आइम पाइब तब आइब। अच्छा, ठीक, ठीक। ठीक है, तब रखी था। ठीक है, और का, ठीक। अब भाई, जहाँ साली क बात आइ गए, अब ना कम करी, रिसियाई जात। भौजाई, ओ भौजाई। का हुआ भैया? कहाँ हो? अरे आओ, अंदर में चलाओ। नमस्ते, नमस्ते। नमस्ते भैया, आज तू कैसे आ गयो दादा हमरे घरे? अरे हम चला आएन, ऐसे थोड़े काम रहा। बैठो, पानी वानी पी लियो। अब पानी वानी अब पी के आए हैं। फोन लगावत रहे भैया तो कहत रहे कि लागत हमके मोबाइल चार्जिंग पर लाग है, कोई फोन ना उठावत। हमार? हाँ। हाँ, तो वह देखो चार्जिंग पे लगाए है, चार्जिंग नाहीं रहा, लाइटिया नाहीं और ना ऐसे इतिहास सही से। अच्छा, अच्छा। हाँ। वो ये कहत रहे हाँ। कि जैसे वो का कहत हैं घिसियावन डेहवा मइहाँ रिश्तेदारी है तो हाँ? मने हमार नंदिये हुआ करी हैं। अच्छा। तब का? खदेरू जानत ही तब? अरे दादा, वही तो हमार बहिने हुआ है। अच्छा, यानी वो बहिनी के लड़का? हाँ, तू जानी नहीं पाओ? हमें पता ही नहीं रहा। तो जैसे कहत ही रहे हम कि बहुत आशा लेके तोहरे लगे आए हैं। भैया हमसे कहिन कि जाओ अपने भौजाई से जो कहबो, तो तोहार काम फट दे होई। कौन बात है बताओ? उन्हीं के यहाँ गए ना मशीन एक ठो खरीदे। मशीन? मशीन खरीदे गए ना तो वो रुपया बहुत ज्यादा बतावत है। कै रुपया बतावत है? अरे अब वहाँ जान लो रुपया भाई 7000 मांगत। 7000? हाँ। तो मने मशीनिया ठीक ठाक है? मशीनिया ठीक ठाक है, लेकिन अब हमार हालात जानत है भौजाई कि कौने हिसाब से हमार कटत है। हाँ, बतिया तो सही है भैया, हालात तो जानित है। तो यह आया ना कि ना हो कुछ बातचीत जैसा कइ लेती हो। तो भैया से अपने कहा? भैया से कहे ना तो वो कहत है कि उनका मोबाइलिया बंद है। अच्छा, हमरे भैनवा का? हाँ। तो तब का करी? ना होए हमरे सथवा चली चलती हो। कहाँ? उन्हीं के यहाँ। अब ऐसे जा नाई ठिकात है भैया, अब का बताई हम? अब हमें खातिर इतना नाई कह सकते। देखो भौजाई, आधी रात पचलहरा चाहे जब बुलायु हमें, हम तुरंते हाजिर भएन। अब इतना नाई कह सकते हमें खातिर। हाँ भैया, का बताई? हम मोटरसाइकिल लई चलब अपने, तू अपन ना निकालो, लियावा होवा जैसा है तो अपन ना निकालो भाई। हम लइके चलब अपने मोटरसाइकिल से, लाके फिर घरे छोड़ देबे। रिश्तेदारियो हो तो जाए। घरहू नाई है। तो कौन दिक्कत है? बूढ़ा तो पहले वहाँ मिली ना तो बहिना। हाँ, खेतवा जात रही वह। कहिन भैया कि धनवा में बहुत घास हो जात है, तो तोरे भर निराई दी। हाँ, हाँ, निरावे गए हैं। तो हम कहन कि ठीक है, तो वह बताए ना, हम तो कहन कि जाओ बुला ले जाओ। अच्छा, उन्होंने बताया है? हाँ, बताया ना। तब चलो ठीक है, जब वो कही थी तब कौन दिक्कत है, हम चले में। तब चलो, चलो भौजाई। चलो, का बात बात कही लेबा, कम कराई देबा हाँ, का। चलो, चलो। आओ। अरे हाँ बाबू, हमें पता है कि तहार 2000 कर्जा हन, पर इतना ना गुस्सा हो बाबू, बस रुक जाओ, हम मशीनिया आपन बेचे हन। हाँ, रुपयवा जैसे खाली हुई, बस तोहरे मुहारे पे यहाँ पहुँचाई दे तुरंत है। हाँ, देखो भाई, उल्टा पुल्टा ना बोलो, मानी थे कर्जा लिहन यार, तो दई देबे, काहे ककतान हो? हाँ, ठीक है, और का? ठीक, ठीक। जय राम। जय राम बाबू, अब्बे तहार चर्चा होत रहा। अच्छा। लाओ, पैसवा गिन दियो बाबू, और मशीनिया लेके जाओ। हाँ। कर्जा हम दूसरे के दई दी। अच्छा, तो मशीनिया ले जाओ, काहे परेशान हो बाबू, ओका खत्ती उबा काहे हो? आओ भौजाई, कहाँ रह गए हो? क्यों लाए साथे का? अरे, तोरे रिश्तेदार। मामी, नमस्ते मामी। खुश रहो भैया। कहाँ रहिस ते? अरे, कहाँ रहन, घर ही रहन। अच्छा। हाँ। अचानक चली आयो, बतइबो नाई कि मने फोन कइ देती तो हम घरे ना चला आइत। अरे नाही भैया, इन्हीं कमवा खत्ती आए ही तनिक भर। इन्हीं सथवा आई हो? हाँ। और हालचाल ठीक है? हाँ, सब हालचाल बढ़िया है। खाना वाना खायो? खाए पिए रहे, रुक पानी ले आई तोका खरती तो। अरे रहाई दो भैया, प्यास वास नाई लागे, ठंड है मौसम, और दुल्हनिया कहाँ गए? हुआँ गए ही नहीं है रे। अच्छा। हाँ। कहत रहन मशीन लिहिन है तोहरे खिया? हाँ, मशीनिया लिहिन ही, उहे कहत रहे कि लिहा जाबे। तो आज हाके कहिन ना, ले जाबो बाबू। अरे ले तो जाबे कर बाबू। कहे थे कितना रुपया रुपया मांग लिहो है? कहाँ ज्यादा बौड़ही मांग लिहन? कितना? 13 मांगेन ना। हमरे बुआ के ले आए, 3000 उहे घटवाई दीन। हमरे साली से फोन करवाई दीन, 3000 उहे घटवाई दीन। रुपया 7000 है, कहाँ ज्यादा है? तो हम कही सस्ता ही दे दिहन नए मशीनिया। हम कही थे भैया बहुत गरीब बाटे, जानत हो ओकरे खाए वाए नाई आटत है, तो दे दियो मशीनिया, 3000 और कम कइ दियो और दे दियो। 3000 और कम कइ दी? हाँ। नाय, नाय मामी, 3000 बहुत कम होइ जाई। अरे मान लियो भैया, ले लियो। कौन में ले ली बाबू? ये लहसुन गाड़ जगह ना है बाबू कि लहसुन गाड़। वो है खेत वेत वो अरे है ना, तो वो कुल सिंचबे उचबे हो, ये चलो, ले लियो। हम कही थे सब बतिया ठीक है, ये हमार रिश्तवा तो कैसे कुल जानत हो? अरे अब ऐसे जान गए बाबू, काहे कि सब हमरे चिन्हे पहचान के हुए ना। तो अब ये क्या हुई? अभी हमार भौजाई लागत ही, इनके मालिक और हमार दोस्ती है बहुत दिन से। अच्छा, अच्छा, पहिले नाई जानत रहे हो? नाई, पहिले नाई पता रहा, तो वो बतवात रहन इनके मालिक से, मामा से तोरे, तो मैं बताइन कि वो तो हमारे रिश्तेदार हुए। अब वो हमार मामा हुए। अब बताएन कि खदियरू खिया खरीदे हन, तो हम कहन खदियरू तो हमार बहिने हुए। अच्छा, अच्छा, चल मामी, का बताई, कुछ कहत बनत नाई है। कहत कुछ नहीं बनत है, सही है, लइ लियो तू, 3000 कम कइ दियो, 4000 रुपया लइ लियो और दइ दियो मशीन। दबाए देथु मामी, 4000 बड़ा कम है। का भैया, तोहरे इतना बड़ा घर दुआर, इतना खेती बारी है, कवन तुहका दिक्कत है दादा? अकेले हव, पैसा कवन कमी है? तो बाबू कहिया ले जाबो? सुबेरवा आई। चलो मामी, अब तू जब घर तक चली आई सोर्स लइके, छोड़ दिहन और का। अपने मामी कहे से हम 3000 छोड़ दिहन बाबू, रुपया 4000 लागी। बस बाबू, बस यह हम चाहे थे, सुबेरे आए उठा ले जाए। कै बजे अब ले लो भैया, अब 4000। हाँ, अब ले लो। तोहार बात हम राखब भौजाई। हाँ। सुबेरवा आए बाबू ना, वह आए दोपहरवा तक। अच्छा, ठीक है, ठीक। हाँ। अब पैसा वैसा कम ना करो, 4000 ना दे दियो। अब मामी, हाँ? चाय बनाई लाई? ना, चाय वाय रहे दो भैया, जाइत है घरे, कुल काम परा है, अम्मा गई निरावे। अब नहीं जाई दे, तू का काल ले चलब, हम छोड़ आए। अरे घरा कोई ना है बाबू, हमरे कहे बिन के बूढ़ा भेज दे ना, कहीं ना कि बाबू अब लौटार लाए जल्दी से। तब जाओ मामी, आए। हाँ, फिर कहियो आए तब। हाँ, नानी के हाल चाल बढ़िया है? हाँ, हाँ, ठीक है नानी। तनी कहि दियो कि खदियरू तुमका महान नहीं है। तब चला घूम जा भैया। अब फुर्सतिया लागी तब आई। ठीक है, ठीक। चलो। अच्छा, नमस्ते मामी। हो देखो, हमरे मम्मी बगले आवा दादा, मने 7000 मा इनके और हमार बात बतकही तय होई गवा रहा। अब हो मैं यहाँ 3000 छोड़वाई दीस, रुपया बचा 4000। सार पता नाहीं कवन मेर के तिकड़म लगाए के हमार पूरा रिश्तेदारी जानत है। हम्मे तो लागत है दादा, नाते नात पनाते में ठियाना कुछ और कम करवाई। और नाहीं आगे देखो, भगवान मालिक है भाई, अगर काल हाँक लइ जात मशीन हमरे मुहारे से तो ठीक रहा, ना लइ जाई तब तो देखो का होत है का नाहीं। प्रधानी नमस्ते। नमस्ते भैया, बैठो। प्रधान ना आए हैं का? नाही, वही ना आए हैं। कमवा का है, बताओ? चीन्हे हो हमें कि ना आए? तुम्हें तो चीन्हे ना आए भैया। अरे, ढबरुआ प्रधान का तो जानते हो, उनके सथवा तोहरे लड़का के बर्थडे में यहाँ आए ना भाई। अच्छा। हाँ। चीन्हन, चीन्हन। तोहर जीजा तो हुआ मैं? हाँ। हाँ, तो उन्हें के सथवा हम आए ना। हाँ, तो कमवा का है? कमवा ये रहा कि तोहरे मौजवा में यहाँ, हाँ, घिसियावन डिहवा में यहाँ एक ठो मशीन खरीद लिया ना हम। तो रुपया बड़ा ज्यादा बतावत है, तो वह खट्टी आना कि कुछ मदद अगर हो जात तो ठीक रहा भाई। अब जैसे नात बात हमहू जान लियो हुई वह हिसाब से। हाँ। अरे चलो ठीक है, और का कम होई जाई। तो प्रधान रहते तो बतिया कह लेते चल के। बतिया का वैसो कम होई जाए, अब चाहे मैं करा चाहे हम करी। तो अपना बतिया कह लेबो? हाँ, कह लेबे, कम होई जाए। तब चली चलती हमरे साथ। तारे साथ? हाँ। ठीक है, और का चलबे? तब चलो यही लागे चली चलो, ना तो भाई देर होत है, तनी और काम रहा कुछ। प्रधान के सथवा हमें जाए के है ना। ठीक है, और का चलो। हाँ। मोबाइलिया ले लियो आपन कुल। ना, नहीं चले दे दे। खदेरू भैया, का हाल है? नमस्ते भाभी। नमस्ते भैया। हाल चाल बढ़िया है। प्रधान कहाँ है? अरे, वह कहूँ गए हैं। कहाँ रही? रहन घरा, वैसे आए ना तहरे लगे कामे से। अच्छा, अच्छा। बाबू, मशीनिया लइ जाबो आज? हाँ, मशीनिया सोचत रहन कि लिहा जाए भैया। अच्छा, अच्छा, ठीक है ना, ही कई दिन होइगा बाबू, हाँ, हाँ। वादे वादा किहा हो। नहीं तो लइ जाब। तो आज लिहा जात तो ठीक रहा। ठीक है, ठीक, लिहा जाब। बताओ कमवा। वो कहत रहे ना कि बहुत ज्यादा रुपया मांग लिहा हो मशीनिया। अच्छा। तो कम कई दियो। ज्यादा रुपया मांग लिहन है? तब? मने इनका सिफारिश आई है का? हाँ। अब भाई रुपयवा जैसे रिश्तेदार हुए ना, रिश्तेदार है। कम रिश्तेदार हुए? अरे, अब हमरे गाँव में प्रधान इनका जीजा हुए, वो हमार भाई हुए। वो हिसाब से ये तहार साली भई? हाँ, हाँ। अच्छा। कम कई दियो भैया, ठीक है, ज्यादा पैसा ऐसा ना लियो। अब देखो भौजाई, ऐसा है, रुपयवा हम कम करे तो पहले कम कई दिया। इन्हें हम जब शुरू शुरू मशीन बेचन रहा, तो 13,000 में बेचन रहा। यह ले आए हमरे बुआ के यहाँ, 3,000 रुपया हमें कम करवाए दीन। फिर ओकरे बाद में यहाँ फोन करवाए दीन हमरे साली से, 3,000 हुए कम करवाए दीन, 7,000 बचा। अब 7000 के बाद में यहाँ ये हमरे मामा के मेहरारू के, यानी हमरे मामी के यहाँ ले आए। हाँ। 3000 वह कम करवाए दिहन। अब रुपया 4000 बचा। अब 4000 में यहाँ कवन मेर कम कइ दी, तू ही बताओ। अब मशीनिया हमार चलत हालात मा है। सुनो भैया। हाँ। जब सबके कहे इतना पैसा छोड़ दियो, 3000 छोड़े हैं। तो हमरे कहे 3000 छोड़ दियो। अच्छा, मने शुरू में यहाँ जो खरीदना 13,000 मा की 3000 छोड़ दी? ना, ये मान बतिया ना कही थन, जौन अम्मन है, ये कही थन। मने 4000 मा की 3000 छोड़ दी? हाँ। 1000 रुपया ले ली? तब का करबो? अतने में हमहीं बेकार देखाई थे तुहैं। अब भाई, बेकार काहे देखात हो? हम कहाँ, हाँ, तब अतना पैसा ले लियो, 1000 रुपया ले लियो, 3000 छोड़ दियो। तब कहिया ले जाबो बाप? अब संझवा का आइथे ले जा बाप, संझवा का आज ले जा। रही बात हमरे प्रधान के, हाँ। तो अब उनके ना बात कही मानब, तो वही रिसियाई गुस्साई जइहैं। ना तो अब आई तो 2 घंटा बाद ले जाबे। चलो ठीक है, कल ले जाओ बाबू, हाथ जोड़ी थे, कौनो मेर ले जाओ का मशीनिया। ठीक, ठीक बाबू। पैसवा देबो? अब्बे आई थे, वही लागे उठाए, वही लागे लिहा जा। चलो ठीक है, कम कइ देन भौजी, कम कइ देन। ठीक है भैया, और का, तब जावा जात हैं। जाओ, जाओ, आओ, चलो भैया। चलो प्रधान, चलो। बड़ा हरामी है सार हो, देखो, यतना दाम छुड़वाए दिस कि 1000 पाई गए मामिला। कुछ दिमाग लगावे के पड़ी। आओ बेटा, तू मशीन हाँके, तब बताई हम तुहका। हमहू तुमसे कम होशियार नाई हन, आओ तो पहिले तो। जय राम बाबू, जय राम। जय राम, जय राम। का हाल चाल है? बढ़िया है, यह लियो आपन 1000 रुपयवा। वह दे रेड़वा लायन है बाबू, लदवाए दो, वही लिहा जाए। अब रुपयवा हम का करी बाबू, पकड़ो एका। मशीनिया ले जावे बाबू। पकड़बो एका। मशीनिया तो हम बेच दिया। बेच दिया तो वह तो हम आए न खरीदे भाई, जब बेच दिया तो। ओहो, बात ऐसा है ना हाँ। कि 2 घंटा पहिले हाँ। एक ठो ग्राहक आवा रहा। अच्छा। हाँ, तो मशीनिया देखिस, मने क्यों बताई दिया रहा कि खदियरू के मशीन बिकात है। हाँ। तो आवा देखिस, तो बगैर कहे बाबू, हाँ। 15,000 रुपया हमें दई गवा जबरदस्ती। अरे। अरे यार, देखो रुपयवा 15,000 दई गवा, सीधे कहते कि मशीन अब्बे हम 2 घंटा बाद लदवाए लीत है। अरे बाबू, जबान के तनी भर ऐलू रखो हो, अपने कहो कि भैया हम दे देबे तोका मशीनिया। अच्छा बेटा, हम जबान के ऐलू रखी, और तू जब पहले दिन 13,000 के खरीद के लई गयो रहा, तब तोहरे जबानी का ऐलू नाई रहा, तब तो सोर्स लगवावत रहे। अब जाओ तो सोर्स लगवावा करो, मशीन बेच दिहन। अरे। हमें बयाना दे के गयो रहा? नहीं। तब भैया, जब बयाने नाई दियो, तब मशीन तो हम कहाँ बेच दिहन तू का? अरे, ऐसा ना करो भैया। जाओ, क्यों दूसरे के यहाँ चूतिया बनाओ, हम तू का जान पाएन कि कौन मेर के तू हो। यही से कही था कि ज्यादा सोर्स ना लगवावा करो, कहा ना है चतुर कौआ, वही करत हैं, ठीक है? अब गलती तो होइन गई भैया। हाँ, तब जाओ। तब ना हुए, कौनो हिसाब से दे देते हो। नहीं, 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 कौनो हिसाब से ना मिल पाए, हम तुका दे न पाए भैया, हम पैसा ले लिहन, मशीन दे दिहन, जाओ। ठीक है भैया, और कौन? ज्यादा होशियारी नाहीं लगावे के चाहिए, ये सरऊ ज्यादा होशियार बनत रहे।